रेलिया बैरिन पिया के लिए जाए, ई रेलिया बैरिन पिया के ले ले जाए रे। पनिया बरसाई टिकट गली जाए रे। का बताई, बुढ़ऊ पकौड़ी बनावा कहत हैं। 9 कुंटल लकड़ी लाद के जाए के समय हो गया, लकड़ी उनके जुटाई कि पकौड़ी बना के देई, का बताई, नहु ना जा जरूरत पकौड़ी। चलिए अच्छा बना देई का, कहाँ से आखिरी समय बा उनकर, बना खिया देई, नहीं तो वो आत्मा भचकी। चलिए अच्छा, डेगची उगची ले आई घरे में से। चली, लेवा वावा लगाए के लिए बना के दे दी। पहले चाना बर्रा खात रहा, चबात रहा ना, जा जो उनका पकौड़ी चाहत बा। चली, पकौड़ी है बना दे। चली, ले लगाए के बना दे। बूढ़ा रहनी तो उनका रोज फरमाइशी, बना दे दुल्हनिया, वो बना दे दुल्हनिया। रोज फरमाइशिया करत करत पूरा फरमाइशिया ना पूरा वाला तब टपक गई नी। अब बूढ़ा वो हैं, अब इन्हों फरमाइश पूरा कर दे, पता चलल कि इन्हों ना पूरा है। का करी, बनाई के पड़ी। वो पता नहीं कैसन नाय लागत, और लगत पानियो बरसे वाला बा। चली बना दे, नहीं तो बुढ़ऊ फरमाइशिया न पूरा, पता चला रात भर में टपक जाए तो वो सपना में आए के वो परेशानी होई। सब कहेला ना कि मरत मरत इच्छा पूरा कर देवे के चाही। चली भैया, जल्दी जल्दी कर दें, दुआरे डाले है चूल्हा। चली अच्छा। अच्छा लकड़िया ना बाटा, चली उपरिया त रखा बा, चली अच्छा पहिले ले ले आई लकड़िया तब अगिया बारी। एक एक घटला रहत, एक एक जुटावत ही, एक एक घट जात है। अब लकड़ी थोड़का तोड़ के लेके चली तब न बनाई, नहीं तो पनियो आ जाए। पता नहीं मरचा उरचा बाय कि वहू नहीं ना। चलो देखब तब ना, इतने में तो काफी हो जाए। ढेर का थोड़ी बनाए, खाली बुढ़ऊ भर के बना दे, दू चार ठे बनाई के दे देबे। नहीं जानत हैं, अब ये टपक उपक जइहें तो बड़ा दिक्कत होए। इतना बहुत होएगा बाटा बनाए, काहे से दू ठो गोहरी बा मिलाई के बना देबे। चली। बूढ़ो के फरमाइशिया रहा, चले पहले चली बनाए दे, नहीं तो ना उन्हों के पता चला टपक उपक जाए तो वो एक प्रॉब्लम है भाई। ये तो गैस डढ़िया खत्म हो गया बाटा, का बताई। चूल्हा पे खाना बनावा चला, बुढ़ऊ ना, बुढ़ऊ फरमाइशिया तौरा मत दिमाग खराब कर देता, पियो ना ना परत। जिंदगी उबिया जात हउवे। जा बुढ़ऊ, बूढ़ा तो रानी कैसे जान उनसे छूटल, तोरो छोड़वाई देही कैसो। अरे बाप रे बाप, ई तो बड़ा गड़बड़ होइ गल। आग बार देली, नीमक बटला ना ना ज्यादा। अब हाँ, जल्दी पड़ोसी से नीमक मांग के लेके आई, तब बनाई, तब तक ऐसे धर है। चली जाई पड़ोसी से नमक तनी मांग ले आई। ई रेलिया बैरिन पिया के लिए जाए, ई रेलिया बैरिन पिया के ले ले जाए रे। पनिया बरसाई टिकट गली जाए रे, पनिया बरसाई हे दीदी। गली जाए रे। का हो? दीदी हो, तनी एकर सामान मांगैली, देबू? का तोरे रोज घटल रहल यार, तो मतलब रोज पहुंचल रहल, किसिम किसिम के घटल रहल। तनी नीमक दे दे तू हमरे बुढ़ऊ के ना। अरे दीदी, जनता हऊ, बुढ़ऊ हमरे ना, अब पुरनिया मनई बुढ़ाई गन, कौनो अथुआ उम्मीद ना बा कब तक रहियन। तनी पकौड़ी कहना बनावा के, उहो कुल जुटाए है, तनी नीमक घटा हुआ दे दे तू, चली बना के खिया दे। का तोहरे रोज घटल रहा न, कत्तो अइबू का मरचा घटल रहे, कत्तो टमाटर घटल रहे, कत्तो तोहे अथुआ। अच्छा दीदी, हमके जल्दी से दे दा, हम अगिया बार के आए बाटी, नहीं अब हाँ आग लग जाए, दिक्कत हो जाए, तनी दे दे। ठीक है, रुकल रहा, लेके आवत। हाँ, लेके आ। हाँ, दे दे कुछ कही तो। हाँ। अच्छा, अच्छा। ला, तोहार रोज के झंझट। ए दीदी, कैसे फूका था वो निमका के? अरे, कुछ ना, हमरा ले जा। रोज रोज के भला झंझट कैसे खत्म हो, रोज कतो प्याज, कतो नीमक, रोज मांगल हमार जीव उबियाइ गल है। ले जा, भला झंझट खत्म हो जा। सोयाबीन रख। अरे बाप रे बाप। कैसे हम जर गइली। का रे पतोहिया? का हौ? बना। चुप रहता बुढ़ऊ, देखता जर गइली, तहूँ अंगना दर्रे रहते एकदम बना बना, तो हमार हाथ जर गया। इनका में कुछ करके तो ना दे देले का भगवान, फूकत रही तबे हमार हाथ जरत है। हे भगवान हो, तबे हम कहली कैसन फूकत हन तो कहत हन कुछ ना, बतावा, रखते हमार हाथ जर जात है। कब से चिल्लात हई? अरे बाप रे बाप रे बाप, का कर देले रे बापा? ए पतोहिया। अरे चुप बुड्ढा, कहली चिल्लात हन, भैंसा चोकरा चिल्लात हन। पतोहिया पतोहिया उनके चक्कर में जर जाती हाथ, ये तो पता नहीं का मांगे गली, निमक पता नहीं का दे देले। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अरे हम ये बुढ़ऊ बनाई बनाई ना, ना बनाई बनाई। अरे बाप रे बाप, ये तो पूरा जर गया था, का कर देले है? अरे बाप रे बाप, बाप रे बाप, ना बने रे मैया।